बकुल बिना पिपरा ना सोहै राजा, बकुल बिना पिपरा ना सोहै राजा, कोयल बिना बगिया ना सोहै राजा, कोयल बिना बगिया ना सोहै राजा। भैया भतीज बिना नैहर ना सोहै, भैया भतीज बिना नैहर ना सोहै, देवर बिना अंगना ना सोहै राजा, देवर बिना अंगना ना सोहै राजा। बकुल बिना पिपरा ना सोहै राजा, बकुल बिना पिपरा ना सोहै राजा, कोयल बिना बगिया ना सोहै राजा, कोयल बिना बगिया ना सोहै राजा। सास ससुर बिना ससुरा ना सोहै, सास ससुर बिना ससुरा ना सोहै, सजन बिना सेजिया ना सोहै राजा, सजन बिना सेजिया ना सोहै राजा। बकुल बिना पिपरा ना सोहै राजा, बकुल बिना पिपरा ना सोहै राजा, कोयल बिना बगिया ना सोहै राजा, कोयल बिना बगिया। देउरनिया जेठान बिना रसोइया न सोहै, देउरनिया जेठान बिना रसोइया न सोहै, ननद बिना झगड़ा ना हुवै राजा, ननद बिना झगड़ा ना हुवै राजा, ननद बिना झगड़ा ना हुवै राजा, ननद बिना झगड़ा ना हुवै राजा। जैसे कि हमरे नंदियऊ बूढ़ा बाटी बहिनी, हमरे नंदियऊ बूढ़ा के आज झगड़ा सुने में बड़ी मजा आई, एतरी मजा आई कि सुन के हमार मना गदगद होइगा, गदगद, यही जान ली। कलिया चटकिलिया ई बतिया हमसे बताइस, तो हमें तो सुन के थोड़ी देर की ताईं दिल हमरे बहुत बहुत जान लिया, हमार जियरा दुखी होइगा कुछ देर की ताईं। लेकिन आज बहिनी सुन लेहन बूढ़ा नंदियो के झगड़वा तो हम यही जान लिया, दुखी तो जौन दुखी रहे ना हबे भयने, लेकिन आज हम बहुत खुशी हुई। हम कहेन चला जैसा साथे तैसे हुए, तबे भले रहत। भले बिटिया महतारी के मूड़ काटिस, पतोआ बेटवा त ना काटिस, बिटिया काटिस बहुत अच्छा बा महतारी के मूड़। पतोआ बेटवा काटे होत त बूढ़ा मरत मरत ले गरियौती, मरत मरत ले पानी पी पी गरियौती, कबो छोड़ती ना पतोहन का। यही जान लिया बहिनी। बहुत बनवरिया उछिन्नी काटू बहिनी के कहा महतारी के कहे में लाग रहत रहे, बहुत रहत रहे महतारी के कहे में, बहिनी के कहे में। अब रहिए उछिन्नी काटू बहुत, जवन महतारी कह दिए, जवन बहिन कह दिए, उतना उछिन्नी काटे करत रहे सब, उतना करे, ओसे ज्यादा कह दिए महतारी और बहिनी के ताईं। आ हमरे सबका ना झूठहू पूछत रहे, झूठहू बहिनी गड़िया कोरे से ना लखत रहे कि के यहीं खड़ी हैं, के यहीं बैठी हैं, चार लात और ना पीछे से मार दिए चुतरे पे, तो हम सबका पूछ लिए ते वह। उहै बहिन, उहै बहिन लात मार दिहिस सबके, महतारियों के, आ भाइयों के, सबके लात मार के लूट के लइके चल दिहिस, चल दिहिस। अब भले बाय, बहुत अच्छा बाय। हमें सबका कबो एक ठी टिकुली के ताईं रुपया ना दे होइए बूढ़ा, मुला बिटिया के ताईं, बिटिया के ताईं सब सोना चांदी सब हार नकुना टाई गटाई के डबल डबल टिबल टिबल बहिनी गढ़ाए रहे बाटी। जानियो, हमें सबका एक ठी टिकुली के रुपया कबो न दे होइए अगली बहिनी, तोहार सुहाग बना बाय, लइ जा टिकुली सिंदूर लगाई जा। सजी बजी रहा करा। चला, जौन किही सब अच्छा किही बूढ़ा, हमें सबका तो बाहरी भुईं बैठाइन दी, लेकिन बहिनी अब से सुधर जाती तो बहुत अच्छा बाय बूढ़ा, अब से सुधर जाती, अब से हमें सबका माने जाने लगती, भगवान से ये मनाई थी, बस हमें सबका माने जाने लगती तो हम अब से हम कहा कहीं बूढ़ा का अपना लीत, अब से अपना लीत, लेकिन बूढ़ा जो हमें सबका मानिए जानिए तब तो बूढ़ा तो अपनी बिटिया वाला करत थी, बेटवा वाला करत थी, बेटवा कबो चाहे नीक करे चाहे बेकार करे। बताओ, परदेस में लइके मेहरारू लड़का रहत है, ऊपर ऊपर मऊ सुनित है उड़ी पुड़ी, गाँव देश में सुनित है। कबो बूढ़ा अपने मुँह से ना कही कि मोट तू जिंदगी काहे भैया बर्बाद कर दे, काहे बर्बाद कर दे। जितना ना चढ़ाई हुई है बेटा, उतना उतारे ना ना कबो। तो जा जस करते हैं बूढ़ा, वैसे बहुत अच्छा बा। घर लौटाने का पिंड छोड़बे न करे बुढ़िया, तो का सुधरे? जब तक घर लौटाने का पिंड ना छोड़े, तब तक ना सुधरे। और जौन हमार सौतिनिया बैठी बा सहारवा में, परदेसवा में बनवरिया उछिन्नी कटवा सटवा, ऊ जब तक ना छोड़े, तब तक हमारी जिंदगी में सुबियर ना है। अंधियारे अंधियार रहे बहिनी, ललकी दखिनाही तबो भले बाय, मन से धुए ना मनते जनते तबो दूसर त ना राखे हैं, कबो न कबो त मानब जानब करबे करिहें, लेकिन हमार त उछिन्नी काटा बहिनी दूसर राख लेहे बाय। सबसे बड़ी समस्या त ई बा, यही से त ना अउते घर तो लौट के कबो, यही से ना अउते, घर आई त हम जान जाबे। दे लइके आए तो का देख लेबे, ओसे लड़ाई करबे, ओसे मारपीट करबे, यही से सोचत है घर ना चली तो भले बा। ननद घर लुटानी है बहिनी दीदी, ननद घर लुटानी है बहिनी दीदी। हमार बड़की जीजी का है इतना दुखी होई के बैठी है? दादा, का होइगा हमारे बीच बड़की जीजी का? अबहीं तो हंसत बोलत रही हमसे सबसे, छिने में दुखी होइ गई का हमार बड़की जीजी? तो कहन चलती खाए वाए लेती, तो नंदियो के विदा उदा कइ देती, तैयार होती हैं। तो ये का जनी का बैठी हैं, का जनी कतरी देर हियाँ बैठी हैं, दुखी होई के चलती ना खाए वाए। ये बड़की जीजी, बड़की जीजी, का बा बहिनी ललकाना, का बा गोहरावे आई बाटू? ये बड़की जीजी, बड़की जीजी, का बा बड़की जीजी, भाई हमसे हंसत बोलत रहो इतना बढ़िया। अच्छी ना भरम तुम्हें का होइगा बड़की जीजी, इतना दुखी होइ गई दादा, का होइगा, केउ कुछ कहिस बड़की जीजी? तोहार दुख हमसे देखा देख ना जात है बड़की जीजी। बतावा भाई का भवा, के का कह दिहिस बड़की जीजी तुमका? नाही रे ललकी, हमका के काव कहे बहिनी, यह सब घर के बवालवा सुन सुन के हमें दुख होत है बहिनी। ललका, का करी, अपने बनवरिया उछिन्नी काटे के सोची थी, बूढ़ा का सोची थी, नंदिया का सोची थी, सब कुछ सोचे के परत है रे ललकी। यही से बड़ा दुख होत है हमें, हम काव करी, काव का ना करी बहिनी। के कह के कह सुनी, के कह के कह सोची, के कह के कह ना सोची, हमरे तो कुछ समझ ही ना आवत है ललकी। अच्छा हे बड़की जिज्जी, अब लेकिन सोचा ना बड़की जिज्जी, चला खाए वाए लिया, तब आवा तो सोचा बैठ के। जानी बड़की जिज्जी, खाली पेटे बैठ के सोचबू तो शरीरिया पर का बड़ी हानिकारक होई तोहरी। जानी बड़की जिज्जी, ऐसे खाए पिए रहबू तो जियरा में इतना ना दुख होई, इतना दुख बा बिना खाए पिए। बड़की जिज्जी, जौन होए तवन देखा चाही बा, अबहिने से ना चिंता होई कि कई के मरी जा। जी जौन की तौन की, बूढ़ा सबसे बड़ी चिंता बूढ़ा के होए के चाही। बूढ़ा इतना बड़ा कांड बूढ़ा कई डारी। अपने सबई का कीन का बड़की जिज्जी, जौन पे सबका सोचे के बा। चला खा आई बहिनी, चला चार कवर, और हमसे खाना वाना लीला, तना ने बहुत जीव का लागिया, चला दो चार कवर खाए ली। हाँ जल्दी जल्दी बड़की जिज्जी, हम चलत ही। ये ललकी दखिनाही, यैसे लागत है खनवा का हम ना खाता ही, खनवा हमका खाता है। हमार खनवा खाइन का ना मन कहता है बहिनी। अरे खा लिया बड़की जिज्जी, जौन मन कहा दो चार कवर, का करबू, का करबू अब? दुख के कुछ होए, अब जौन होए के रहा होइगा, मुँह हिल गए, हाँ अफसोस के अब कुछ ना होए। अब तो बूढ़ा जौन करे के रहा कहीं नहीं। हाँ बड़की जिज्जी, कवन चिंता कइके बैठी है तू, का जनी का? जल्दी जल्दी आवा, हम आगे आगे चलता ही दू जनी, देर ना लगावा, नहीं तो मरबे करबे का जान लेहा। हमार जाए वाए के ना मन कहत है नानी खेत। ए मम्मी हमार हमका जबरदस्ती लेके चल गया, हाँ। आ नानी का जानी कहाँ बाटी रे, नानी से डरवा हुआ के रुक जाए, हाँ। हमका जबरदस्ती लेके चल गया यहाँ से। ए पिंकी, हमारे चले के ना मन कहत है रे नानी खेत। का जानी कहाँ नानी चली गई, रोक ना सकते हैं हमारे सबका। रोक लिए रहा दिया जाए का। नानी बना मना कहत है, कहीं नानी उबियाई गई अपने सबसे रे निकिया। चला तहा दू जने की मन ना कहत हा तोहार दू जने। अब्बा उठा उठा के पटकब ना, गणिया कहीं जियरा निकसे, गणिया कहीं हैया कटाऊ नहीं के। ए भतार काटा कहतिया हम ना जा पाए। के बा हियाँ तोहार जौन हियाँ रुकबू? के बा हियाँ तोहार? जौन कुछ बा चला अपने घरे वहीं रहू। हियाँ तो कर रहा कि नहीं चला। नानी की रात में तो नानी चीजी बढ़िया बढ़िया खवावत रही लाई लाई, हमका लेके चली चलती है ना। चला अपने घरे वहीं चीजी जितना खाए खोए खायू। तोरे पापा के रुपया बाए, खवैया चीजी कमात है, कि करी ता कमात है, छिन्नी काटू है। हे मम्मी, हे, तू ही तो कहत रही हो, नानी खिया रहा जे, नानी के रुपया सब खर्च करावा जे, अब हुआँ पापा जौन कमात है, उनके कमैया बची रे, तो का करे चली चलती है मम्मी? अब तू बिचाऊ मारी सियाई के नानी से। ऐसे बकवासबाजी ना कहो, नहीं चढ़ के लाते तेरे गणिया कहीं जियरा निकसे, बेका जान ले हो, चुपाई मार के चला चला बस। रुक जा रुपऊ भतार काटा, करे का करे चली जाती है, लेहे ले रुआ बियक मुड़े धरे, लेहे जाया का लाठी, और दे दी, बहुत हमार जीव जार देहे बाटू, खड़ी रहा। हमका गाँव में लइके चलिए, तनी दूरी चलते हैं, अब गाँव में हमार गोड़ हाथ सब जर जाए, इना कहिए लावे की सवारी कैली, माँ मम्मी बड़ी चूंटी नहीं है। छोड़ हमारे नात रहा कि बिस्कुट ना कब लाग देहन, मुला इनके लड़कन का एक नहीं एक, एक नहीं एक लाला खवावा करी। बेटवन का हुआँ से सिखाए के बेटा बिटिया के लाने चला नानी के हुआँ खर्चा करायो। यहाँ पापा कमा कमा धरे दिया, सिर जे दिया। हाँ, हुआँ कमा कमा धरे, यहाँ आवा फूंका दो ऊपर आनी, माई पूता। अरे या मोरी माई, हम नाई जाने न बहिनी, इतना बड़ा कांड हमरे घर में होई जाए। जा, जा नंदियो, तोहार यस बदनामी होई जाए। जा बहिनी, गजब यहाँ खदेरी जाती है लाठी लइके घर से। ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, हो देखा बुढ़िया तोहरे पिछवा लाठी लइके खेदती है नंदिया का। हमरे तो बड़ी हंसी लागत है सही में बड़की जिज्जी, गजब बुढ़िया खेदती है नंदिया का लाठी लइके। ये तो ललका जिज्जी, ऐसा नहीं करे चाही ससुरे मा कि एकदम से हम कहत ही, लाठी न लइके खदियारा जाए तबै भागे। नंदियऊ का उहै निहाद भई बा अब। वैसे करमवे केहे बाटी, तो काहे न बूढ़ा लाठी लइके खियदे नंदियऊ का। भले बाय, बहुत अच्छा बाय, खदियरी जाती हैं। अरे चुप रह तू, भतार काटू नहीं के, चुप रह तू। ऐसे ना नंदियऊ भागी हैं, तू ना जानबू सब जनी। थोर नंदियऊ लइही धन बूढ़ा से, थोर ना लइही, अब मजबूत होई गई बाटी। जनतू ना नंदियऊ, सब काहे से, गहना से, गुरिया से, रुपया से, पैसा से, खेती से, बारी से, सब काहे से बूढ़ा मजबूत कई दिही नंदियऊ का। तो काहे ना खदियरे लाठी लइके, अबहियो ना पिंड छोड़िहैं, तो कहिया नंदियऊ पिंड छोड़िहैं बूढ़ा के? तो खदेरिहैं हइये, अब मजबूत करी तो बिटिया के भगा देती हैं। अब अपने सबई चला भीख मांग मांग खावा जा, का दिक्कत है?